हरे सोरहो सिंगारवा साजी जाई, भौजी देखा हमरे ओरिया हम तोरी जाई। आहा। आजकल भौजैयन एकदम झमकाए रहत हैं, एकदम कहत ही। हरे सोरहो सिंगारवा साजी जाई, कि भौजी देखा हमरे ओरिया हम तरी जाई। कहा था ई गाना जिन गाओ ना। अरे सोरहो सिंगारवा। कहा था ई गाना जिन गाओ ना। अरे, का ई गाना जिन गाओ। का भा? ई गाना जिन गाओ। अरे तो बतउबू का भा? कहा था ई गाना जिन गाओ ना। अरे। ई गाना जिन गाओ। लागत है तबीयत फिर खराब है। ई गाना जिन गाओ। अरे ना गाओ भैया, बैठ तू, ना गाओ। ना गाओबे ना? ना गाओ। हाँ। ई गाना गाए जिन। ना गाओ, ना गाओ। हाँ। एकर तबीयत फिर खराब है। अरे का भा? कुछ ना भवा। कैसन हाथ हो? ई गाना मत गाओ, खराब है। अरे हम जानत यही। शांत होइ जा, शांत होइ जा, शांत होइ जा, शांत होइ जा। तो तबीयत खराब लागत है। का भवा? अरे कुछ नाहीं। अरे हम गावत रहे एकदम बमुआत, ऐसे भैंस से हाँफत चली जाओ, "ई गाना मत गाओ, ई गाना मत गाओ, ई गाना मत गाओ।" हम करने का होता है, हमारी बैठे तो उठावे भी थे। उठावी दो? हाँ। अब्बे पता लग जाए, 1 मिनट पता लग जाए। हरे सोरहो सिंगारवा साजी जाई, भौजी देखा। देख। कहे नहीं गाना मत गा। अरे शांत, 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 शांत। हाँ? हम कहा तही शांत होइ जा, शांत होइ जा। हम समझ गए मैडम, समझ गए। राम भाई? हाँ। राम होइ गया? हाँ। सरवा जवन मैटर बा, हमरे त खुदे ना समझ में आवत। अरे का भवा, कुछ ना। वही फिर उपरंत होइ जा तोहरे ऊपरा वाली, और का हो? कौन ऊपरा वाली? तू ना समझ पाबू। वह पुराना में फिर मर जतो है भाई बा। चाप दिहु कनबोजा पे एक हाथ, वो ना तोहरे समझ में आवत, हल्के में लाग बा। तोहरे हम कबो मारे जा ना मारबै? तो मार ते लिहू आज ने। लाल होइ के गाल हमार। का बा? अरे शांत रहा। हाँ, कपड़ा ओढ़ना पहरी चली कहूँ तोहई लिया के। का ऐसे हिचकत हऊ? कहाँ लिया चलबा? अरे चला तो बतावत है। ए, घरे में जा तू, तू घरे में जा। काहे के? घरे में जा, हम कपड़ा उपड़ा पहन ले, चला, चला थी एक जगह। देख, यहाँ घरवा में गरमत है। हाँ, जा, जा, जा। बप्पा हो बप्पा। ये तो एक जने ओझा से दिखाए रहे, कहाँ ये आराम होइ जाए, आराम ना ठेहुन कई देनो हमार। कर देखत ही मत नाई काम करत बाटे, गाना गाए एकदम बमुआ जात है। चलत ही कपड़ा पहनी चली, वहीं फिर ओझवा के लगे चली ते।